Hi guys, today we will learn how to express anger or disappointment in Awadhi language. So let's start. The first sentence is, "I'm furious." In Hindi we say, "मैं बहुत गुस्से में हूँ" या "मैं आग बबूला हूँ।" In Awadhi you say, "हमका बहुत तेज गुस्सा लाग गया है" or "हम बहुत तेज गुस्सा अही।" Next, "I've had enough of this." अब बहुत हो गया, मेरा इससे मन भर गया। In Awadhi you say, "अब बस बहुत भवा" or "अब बस बहुत होइ गवा।" That really makes me mad. ये बात सचमुच मुझे पागल कर देती है, या इस बात से मुझे बहुत गुस्सा आता है। In Awadhi we can say, "ई बतिया सुन के हम एकदम पगलाए जाइत है।" ई बतिया सुन के हम एकदम पगलाए जाइत है, मतलब ये बात सुन के मैं एकदम पागल हो जाता हूँ। Why do you always do this? तुम हमेशा ऐसा क्यों करते हो? In Awadhi you can say, "तू हमेशा ऐसन काहे करत है?" तू हमेशा ऐसन or ऐसने काहे करत है? I can't believe you did that. मुझे विश्वास नहीं हो रहा कि तुमने ऐसा किया। हमका एकदम विश्वासे नहीं होत तू एस कइ देहे हा। मतलब हमका एकदम विश्वासे नहीं होत, विश्वासे नहीं होत तू एस कइ देहे हा। That's a shame. यह तो बड़े शर्म की बात है और बहुत अफसोस की बात है। ई तो बड़ी शर्म के बात यह है। ई तो बड़ी शर्म के बात यह है। Do not do this again. ऐसा दोबारा मत करना। अब दोबारा एस जिन केहा। So when you have to say no, you can also use जिन। अब एस जिन केहा, अब एस जिन बोल्या, अब हुआँ जिन जाया। So don't go there. अब हुआँ जिन जाया। Okay, if you do this again, I will beat you. अगर तुमने ऐसा दोबारा किया तो मैं तुम्हें पीटूंगा। जौन दोबारा एस केहा तो बहुत मार मारब। I hope you would have loved this lesson. If you want to learn more about Awadhi language, you can go to theawadhproject.com. Thank you for watching.